प्रभु। का बा? वाह, देखा ससुरऊ आवत हैं, पियर पियर लुगरी पहिर के, बांदर वांदर लियाइ के आवत हैं रमऊ। अबे खूंटी गड़ी। अरे, अरे राम रे। सीता, कुछ खाबू आबू कि नहीं? मैं यहाँ का एक अन्न भी नहीं खाऊंगी। हमारे प्रभु श्री राम आएंगे तो उन्हीं के हाथ से खाऊंगी। बोल ले जी, यहाँ जौन बने में पियर पियर लुंगरी पहिर के घूमत रहत ही, पहले हमरे प्रभु रावण से लड़ के देखावा, जीत के देखावा, तब तोका ले जइहैं। हमरे प्रभु राम का हल्के में ना ला, हम मार देंगे, मर जाएंगे रावण। पहले हमरे प्रभु रावण से लड़ के जीत के देखावा, एक्के बाण में खतम हो जइहैं वो। हमरे प्रभु श्री राम जीत जाएंगे, देख ले। आज युद्ध होई भी। हाँ। माते, माते। के है? हम हनुमान हैं, हमका प्रभु श्री राम भेजे हैं। हम कैसे मानी कि हमरे प्रभु श्री राम भेजे हैं? तो नहीं तू राक्षस वाक्षस हुआ तो? या प्रभु श्री राम आपन अंगूठी भेजे हैं। हाँ, ई तो हमरे प्रभु श्री राम भेजे हैं। हाँ, आवत हैं युद्ध खातिर, प्रभु तोका छोड़ा के ले जइहैं माते। आवत हैं हमरे प्रभु श्री राम। आवत हैं। ठीक है। प्रभु, अगवा समुद्र है, कैसे चला जाई? भैया, समुद्र आपन रास्ता रोकत है, निकाला बाण मारा, सुखाए जाए। प्रभु, प्रभु, हमका माफ करा। समुद्र देवता, आपसे निवेदन है, तहीं से पनिया कम कर दिए, प्रभु श्री राम का पार जाए का। ठीक है प्रभु। ए ससुरऊ रावण राम, अबे सौते हैं हियाँ। रमवा हरे का कहा थे, पियर पियर लुगरी पहिन के आ गया, मुहारे तक यहाँ सौते हैं। रुका, जगाई तो। ए प्रभु, रावण, ए रावण, ए रावण। अरे, केका दुस्साहस होइ गया, हमका हाथ लगावे का? अरे माफ करा प्रभु, माफ करा। अरे पियर पियर लुगरी पहिन के राम हरे आ गया है एकदम मुहारे तक। ओ का करे हियाँ आए हैं? सीता के लइ जाए। सीता का? हाँ। अब तू ऐसा नहीं रह गया। इतनी मेहनत से सीता हरण करे, हम सीता के लइ जइहैं। हाँ। काट डाउब उनका, चलो। अरे हमका ना काटा, चला हुआँ काटे। वही बात करते चाहते तो सुना। हाँ, चला। वाह देखा प्रभु, वाह रावणवा आवत है। कहाँ? वाह, वाह देखा, वाह। रावण, काली काली लुगरी पहिन के आवत है। उहे, उहे, हम चार के तिरिया रावणवा का आवे जब बताई। हाँ। चल, चल, चल। प्रभु। का बा? वाह देखा ससुरऊ आवत हैं, पियर पियर लुगरी पहिर के, बांदर वांदर लियाइ के आवत हैं रमऊ। ए ससुर, जानवर का लइके आवत है? इनका सबका निउरा जानवर जितना बांदर वांदर लइके आवत है, काट डाउब ही से। हाँ तो चला महाराज, ऐसे चपहड़ी धई के। अब दे, अब दे। हाँ, चला महाराज। यार, प्रभु, मारा तीर, रावणवा सिरे उड़ गया है। आवे तो रावणवा के मारे भी तिरिया से ना गर्दनवा के कट जाई। ला कर रावणवा के मार दिए के गर्दनवे कट गया साले के। प्रभु, हैं? ई बंदरवा सब ज्यादा ही बोलता है। मारा सारे पूछिए कट गया। मार दे प्रभु। प्रभु, हाँ? अरे वह हुआँ देखा कहीं बाण निकाल ले, मारा नहीं तो गर्दनवे उड़ जाई। रुक जा, रुक जा, रुक जा। हाँ, हम तो ले आई, इसे उड़ाते नहीं। Oh, no, no, यार। No, no. प्रभु, का बा? ई तो तोहार सटियाई दे। हमहू क तो देखाता है, मैं टूट टाट के बाण। हनुमान? हाँ प्रभु। लक्ष्मण कहाँ चला गए? अरे प्रभु, उनकी पेचिस पड़ती है, गए हैं जड़ी बूटी ले। जड़ी बूटी लाए? हाँ। तू हमसे ना बचबे राम, राम। और तहाँ अंत आ गया बा, हमरे सीता के किडनैप करे, हाँ? तोरा गड़िया में तिरिया चाप दे। तू हमका मारबे राम, लुगरी पहिर के पियर पियर आए है ये तू। ले तू मार वास्ते बचा। अरे, ई तो तिरिया हमरे मुँह आवत है, भाग भैया। अरे राम रे, ई तो पेटवा में तिरिया घुस गए रे। अरे माई रे, ई तो पेटवा में रमुआ पेल देहे तिरिया। कसो, कहाँ गया तू सबे, मर जाता हो क्या का? का बा? का बा हो? अरे, रावण! ये तो काहे छुआता ससुर? अरे, हमका निकाल दे। अरे, लइ चल जा रे, हमका वैद के पास घेरा। चलो लड़ी। का कहा फिर? लड़े क्यों नहीं? चल देबा गरमाए के कहबे, खाली लेबे, चला। अरे साले, अच्छा। इसका ठीक हो जाए। घेर्रावल ले आई, चला इनका। अबे उठाई ले। उठाई ले? हाँ। नहीं, घेर्रावल ज्यादा ठीक रही। अबे खूंटी गड़ी। अरे, घेर्रा, अरे, राम रे।